देखे बड़की पतोहिया, जैसा छोटकवा कहत रहा है कि जौने के साथे बियाह करे का है, बहुत अमीरे घर के है। देखे सहिन बात आय, कितना गहना गीठिस लदी है। अरे हाँ, हाँ अम्मा, उ तो देखते ही गहना गीठिस तो लदी हुई है, मुला कि गुनो सहूर चाही। अरे कहे ना हुए गुन सहूर, जौन ना हुए सिखाई देहे, सीख ले बहू। आखिर इतना गहना गीठी नहीं लइके आई है, चला हमार घर भर जाए। मुला हे पतोहिया, हमें और सामान नहीं देखात है यक्का आगे पाछे। आखिर जवन मिलत है सब कुछ, टीवी, फ्रिज, कूलर वूलर, सोफा सोफा, ई सब कहाँ है? ई सब तो हमें यक्का नहीं देखात है। अरे अम्मा, तो फिर पूछ नहीं ले तू अपने पतोहिया से कि आखिर जवन कुछ लइके आई हुए वो कहाँ है? आगे पाछे कहूँ नहीं देखात है। आपन पिको उको से और ट्रक वरक से, ट्रैक्टर वैक्टर से कहे से आवत है का, पूछ लिया। अच्छा, अच्छा, लाओ पूछ ली। नइकी दुलहिन, कै पतोहिया? अरे तू तो भाई बड़वारे घर के है बेटवा हमार बताइस। अरे हम ई कहत रही कि तोर बाप भाई जवन कुछ सामान देहे है, टीवी, फ्रिज, कूलर कूलर, वही सब सामान कहाँ है? पीको उको से आवत है, ट्रैक्टरे उक्टरे से? देखा मम्मी जी, जैसा कि आप जानत ही हम बहुत अमीर घर के ही, तो फिर आप इनकी चिंता ना करें, सामान ना आए। सामान के लिए तो भैया हमरे चेक दे दिए हैं, चाहे जब होए। और फिर सब केहू हमार शादी तुरंत करके चला गए सब केहू लंदन, और हम फिर हियाँ चली आइन। तो भैया हमके पास इतना समय रहा नहीं, अब सब मिला के इतने काम करत ही, इतना काम करत ही, काम से छुट्टी नहीं मिलते, इतना नौकर चाकर लगाए रहत, सबका देखे भाले के रहत है। यही वजह से तुरंत पापा भैया सब लोग चले गए हैं, तो फिर हम तो हियाँ चली आइन। अब पापा से जौने दिन बोल देबे, वही दिन सारा कुछ पहुँचवा दीहैं। अच्छा, अच्छा पतोहिया, भले है, भले है, वही पूछत रही ही, हम कहे पूछ ली, देखी का कहत पतोहिया, सामान वामान कहाँ रह गया है अभी, जैसे कि ना आए पावत होत, हम ही गाड़ी वाड़ी पठाई दी लावे जाए के। नहीं, नहीं मम्मी, आपका परेशान होए जरूरत नहीं है, हमरे पापा भैया जब हम कह देबे पहुँचवा दीहैं। अच्छा, अच्छा, लै चल बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, लै चल, लै चल दुलहिनी का। चला अम्मा, अब तो तहार छोटकई पतोहिया खूब लइके आई है सामान गहना गीठी ना, अब तो खुश है। अरे तुहू बिनीता बात करत हो, सामान के ताई कहूँ खुश होबे, हमार पतुआ आई है, के ताई खुशी है, सामान के ताई खुशी है। मार मूड़ फाटा जात है, कौनो नहीं कहती तनी एक कप चाय बनाइ के ला के दइ दिए हमें, ना कौनो कई रोज होइगा मूड़ ठोकी, और ना कौनो एको रोज कहती कि हाँ लाओ अम्मा तनिक बांध बूंद दी मूड़ उड़। अरे हे सासू अम्मा, लाओ मुड़वा ठोक दी। हमें पता रहा है कि वही वहाँ बड़किन पतोहिया लइके आए, छोटकी का करत है आए? हे अम्मा, वही उठी से नहाइस धोइस से, अब जौन करत होए, करत होए, लावा हम ठोक दीत है। बड़ी जिज्जी, ये नौकर चाकर नहीं है का? हैं? और कहाँ लेके जाती है तेल नून कहाँ का? अरे छोटका, कवन नौकर चाकर, नौकर चाकर के कवन जरूरत है, आए? हम सब नहीं है का टहलिया करे का? अरे बड़ी जिज्जी, हमरे हियाँ केहू करत नहीं घर के टहल, सबके सब टहली के लिए, बर्तन धोए के लिए, झाड़ू लगावे के लिए, कपड़ा धोए के लिए, सब काम के लिए नौकरानी लगी है। अरे छोटका, अब तोहरे किहाँ भाई तोहार बप्पा भैया कमात ही मारे पैसा, तो आपन दिए ताई रहत है, और नौकरानी ओकरानी ही ताई लगाए हैं। अब अपने किहाँ थोड़ो इतना केहू है, देखत या मड़हिया बनी है, मड़हिया में तो रहा जात है, और कहाँ इतना हो पाए कि हाँ नौकरानी लगाए लीन जाए। अउ का छोटका, जवन बड़की पतोहिया कहा गया है, सही बात यह है। अब तोहार बाप भाई कमात तो भाई, चाहे एक नौकरानी रखे, चाहे 10 नौकरानी रखे, ओका थोड़ो खाले दिए ना। मुला कि हमरे किहाँ थोड़ो तुहिन सबका करे पड़े भाई टहलिया। अच्छा जा, उठी यहाँ सब तो तैयार वैयार हो गए, जा एक कप हमका चाय बने लाओ, हम पी ली। का कहे अम्मा, चाय बने लाई? हम बचपन से लेके इतनी बड़ी होई गईन, अबे हम कबो चाय बनाए नहीं यही, आज हम तुमका चाय बने के पियाई, भला ये हमका करे के पड़े अब हियाँ। अरे तो का मतलब है तोहार पतोहिया आए, चाह नहीं बने हस, बने के ना पियोबी? अरे नहीं बने हस, जा सीख ले, अपन दाल चढ़ा दे, भात चढ़ा दे, रोटी पोए ले, का हुआ हम सब में भियत पढ़ाए का है, बड़की पतोहिया बताए दे, जा रहा दे तो हमरे तेल वाल ठोके का, जाए का बताओ जाए के। अपने बप्पा भैया का जवन कहे रहे हैं कि हाँ, जब कहबू तबे सब सामान पठवाए देबे, तो आज फोन कर दे, सब सामान पठवाए दिए बप्पा भैया तुअर। का कह के फोन बतौबे अपने बप्पा भैया से, आए? का कह के बतौबे कि हमसे यहाँ चाय बनवावत हैं, हमसे यहाँ खाना बनवावत हैं, दाल भात? सुनिए तो का कही है कि हमारे रानी अस बिटिया, हमका सब पर कितने नाज से पाले हमारे पापा, और जवन है कि कबो हमारे भैया हमसे एक गिलास पानी तक नहीं मांगे, और हियाँ आई है तब इनका चाह बनाई दी, इनका भात बनाई दी, इनका दाल बनाई दी बूढ़ा का खाए ताई। यही ताई हमका लाई हो काए हमारे? एक ताई लाई हो? हमका पता होते कि यही दिना तोहार सबके घर दुआर है, यही दिना तोहार सबके स्थिति है, तो हम कबो शादी न करी थिया। अरे हे छोटका, ई का वाय कहत यहाँ है? का वाय कहत यहाँ बहिनी अम्मा से? अम्मा से यही दिना बात न करा, हम सब इतने दिन से आइत जाइत है, कबो अबे ऊंचे आवाज में बात तक नहीं करे यही जमाना है कि आ तू का वाय कहत यहाँ, यही दिना ना बोला भाई। जिज्जी हो, एक बात तू कान खोल के सुन लिया, हम यही अमीरे घर के, हमसे आपन तुलना नवे करा तबे बेहतर रहे, नहीं अबे हमका जनबो नहीं करतू। जवन है कि चली यहाँ गरीबे घर के आई हैं, का नी कौनो सामान वामान पाई वाई कि नहीं। देखो हम कतना गहना गीठी से लदी रही ही, कुछ देखियो कि नहीं देखियो? जवन चली यहाँ बड़ी तू, हाँ तो नहीं तो हमका अपने से तुलना करत यहाँ, हमार कंपेयर अपने के साथ ही। और हम कौनो टहल ना करबे, हमसे कौनो टहल के उम्मीद ना करत जायु। हम जात ही आराम से पहुड़े, और जीजी हमरे ताई बढ़िया बढ़िया कुछ बनाए के लावा। हम दाल भात ई सब हमार खाए के आदत नहीं है। चाय के साथे बढ़िया पकौड़ी उकौड़ी पहले बनाए के लावा, फिर हमरे लिए बढ़िया कुछ मैक्रोनी पास्ता ई सब बनाए के लावा। या मोरी मैया रे मैया, देखत यह, देखत यह अम्मा, छोटकउआ कौनी तिना के लावा है बियाह कई के, हैं? देखत ही अम्मा, हमसे कौनी तिना सुनाए दिहिस हमें आज। आज तक तो हमें कुछ न कहे, कौनो यक्को सामान के ताई, आज ही हमें हमार औकात दिखाए दिहिस। अच्छा हम जात ही, हमका ज्यादा बात सुने की आदत नहीं है। यत्ती बिया से हियाँ ठाड़ होइके निहारित है, ई जवन यहाँ पीरितिया अबे एक्को हमार सामान लइके आई ना। का जनी कहाँ है, कहीं से रात मा अउबे नहीं, हमार सास देख लीहैं, हमार बड़की जिज्जी देख लीहैं, और अबे आई ना, जैसे हम अपने घर से फुर्सत होई, हमहू यत्ती दूरी से आई यही, मुला अबे आई ना कि हाँ लइके आवे, फौरन ठाड़ रहे, हमार दइ दिए सब कुछ, हम आपन सामान लइके हियाँ से भागी। हमें का करे का है, कौनो देख ले पकड़ी अपने जइहैं, जवन बहुत महान बनत ही, बहुत अमीर बनत ही ना, इनके पता चल जाए। अब हमरे गुस्सा लागत है, यही मन कहत है, जाए के हुए घरे ओके सास के सामने उसे सब आपन गहना गीठी ली मांग तो सही होइ जाए। हमका हियाँ बोलाए ठाड़ कइ के इतनी देर से माँ गोड़ पिराए लाग, तो जौन बहुत बनत ही अमीर, खूब गहना गीठी वाली, खूब सामान वाली, बाप भाई वाली बनी है ना, इनके सब असलियत सामने आए जाए। आज हमरे रंजई लाग गया है। लाव जाबे करी का यह के घरा, मुला यहीं पकड़ी जाए, यही सोची थे कि हमहिन का कहेगी, हमार इतनी सखी सहेली रही ही इतने दिन से, मुला की आज हमें हमरे काम के जूनी हमें पकड़वाइन दिही, यही टाइम सोची है रहाई दी हटावा। ए बहिनी, कब से निहारत है, बिगड़े ना बरबराए ना, हमें का करी आवन दियर दियर होई गे। आखिर ससुइया हमारे जौन यहाँ की जेठनिया रही ही ना, तब उनसे सबसे चोराए के आवे के परा हमें, नहीं देख लेते तो कहते कहाँ जात यह रतिया के। हमारे हियाँ हम इतनी देर से ठाड़ है, गुस्सा बहुत करिए लागी है। हमारे यही मन कहत रहा हम फौरन तुरंत तोहरे घरे आए जाई और तोहरे जेठान, तोहरे सास के सामने अपन गहना गीठी ली मांग। लावा हने जवन जवन लाई हुआ, सब कुछ लइके आई है कि नहीं लइके आई है, आधे तिहाई लइके आई है। अरे हे बहिनिया बरबरा ना, का करी, जनबे करत सास के चक्कर में पड़ गए ही अब हम तो। अबहीं जो लइके आए जाई तो के सामने देखते तो कहते ना कहाँ जाती है, यही ताई तो अपन चोराए के आई। और हे बहिनी, सब नहीं लइके आई यही, हम कहीं कि मान लिया सब जैसे तू का दई दिया, तो कौनो शायद कुछ पहिने ओढ़े के हमें कहिस, तो हम का पहिना ओढ़ब, तो कहे न सब गहनवा का होई गवा। ले अच्छा जवन कुछ लाई यही लेहे जा। का जवन कुछ लाई यह लेहे जाई है, का लेहे जाई? हमरे घर में हमार सास नहीं है का? तू तो मार उसे कहो कि दई दिया अपन सब सामान हमका, शादी ब्याह लौटा दिया बाद में, तो फिर वो जवन है कि यत्ते दिन बीत गवा, अबे तू हमार एक्को सामान दिए के नाव नहीं लियो, और जब मंगबो भइन ते आधा तिहाई सामान लइके आई है। अरे हमार सास जान गए तो हमका घरे से बहिहाए दे कि ना बहिहाए दे, बड़ी चली है तू, हैं? अपन घर बनावे में लागी है, हमार घर बिगाड़े में लागी है। अरे हे बहिनिया, बिगड़ ना, बरबराव ना, कही था रे। नहीं अबहीं कौनो सुन ले आस पड़ोस में, अबे हम हियाँ जनबो नहीं करत कि कौनी ठैया घर है, पता लागे कि वो लूकी लगावे जाए के। ले जवन लाई यही लेहे जा, और हम तुसे कही रहे, हम अपन तुका 5-6 रोज बाद दई देबे। अबे नई नबेली यही ज्यादा हमरे सास कहि सकत पहिने ओढ़े का, अभी जब पुरान हो जाब तो के पहिनत ओढ़त है। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, मुला हमार सामान जल्दी से जल्दी दई दियो, हाँ, नहीं हमार सास पूछी तो हम का कब बतौबे बड़ी चली है। काहे ताई इतना ढोंगे करत हुआ अमीर हुए की? सब कुछ करा धरा ना घरे में, काहे बिना इतना की आलस करत हो, निकम्मी बनी यहाँ, हैं? नैहरवा में तो सब करत रहो, दूसरे के बासन मांजे जात रहो, हम देखत रही हैं। अब हियाँ चली यहाँ बड़ी मालकिन की बिटिया बनी। अच्छा अच्छा, हमें ज्यादा सुनावा ना, लिया सामानवा जा, नहीं हमें अगर केहू देख लीस ना तो भाई हमार खटिया खड़ी कर दी। लावा हने तू जातू नहीं। हाँ तो नहीं तो इतनी दूर से आई है, अब इतनी दूर फिर जाई। देखत या बहिनी जीजी हरी, बड़ी अमीर घर के बिटिया बनी है। बियाहे बाद हमसे आई रोए रोए कही, हे बच्ची आपन सब समनवा सखी दई दे तू, हम आपन बियाहे पहिन के चली जाबे, हमार सास जनिहे खूब अमीरे घर के ही, और हमार कौनो टहल वहल करे के मन कहत नहीं, और हम यही तिना फिर करबे, कौनो टहल वहल ना करबे। और जवन है कि घरे में सबका पढ़ाए रहा कि बाप भाई लंदन में रहत है, और जात ही दूसरे खेते में टहल करे, दूसरे घर में बासन मांजे जात रही ही, और सब सामान हमार पहिन के आई, और बन गए हैं हियाँ मालकिन। जवन है कि मांगे आई सामान तो आधा सामान दियती हैं, आधा नहीं दियती हैं। इतनी दूरी से आई न अपने सामान इनके ताई, अब जाई रात में। हाँ तो नहीं तो यही तिना के आए, देखत है इनका बहिनी जीजी हरियो। लावा चली, नहीं हमार घर में वही गाँव गुहार हो जाए। हाँ नहीं तो हमार हेरुआ परे तो। का जनी कहाँ है बड़की छोटकी दुइनो, हमरे भूख लागी है, एको बेर रोटी वोटी ना दिही हमें खाए का। अम्मा, हे अम्मा, कहाँ गई छोटका? छोटका कबे से हेरित है, का जनी कहाँ है? देखत है अम्मा, ये इतना सामान इधर उधर के बहावे चीज या इधर उधर बहाए रहा थी, भला कहा हम पाए गइन, वही गैलरिया में गिरा रहा है। का रे पतुआ है, ई कहाँ से ओके झुमकवा लावत है? गहना गीठी कहाँ बहाए है? छोटकी, ओ छोटकी, फौरन हियाँ पहुँच, यही गहना गीठी बहावे के सामान आए माई, संभार के नहीं धर सकतू, बाप भाई रहे है यही ताई बहावे के ताई। का भाई अम्मा, काहे के ताई यहाँ चिल्लात यहाँ, का भाई बतावा हमें, हैं? कहाँ गए रहीन हम? हनी हमका तय बताओ, ई गहना गीठी कहाँ बहाए है, संभार के नहीं धरत बनत, यही ताई तहार बाप भाई रहे है, जा हे मम्मी के एक ओर लइके आओ हम धइली। हाँ छोटका, कहाँ आए बहाए रहत समनवन का आए? परा रहा तो हम देखिन भला कहा हमार नजरिया पर गए। नहीं वही का करतू आए, हे आए जाते थे इतना महंग महंग के, आज के जमाना में इतना खरीदे लायक भला सोनारी की दुकानी पे जाए तो पता चलत है कि मोल भाव कतनी के। अरे जिज्जी तू का कहाँ मिल गया, लावा हमका। ये ला पहले हमें तो हम बताई कहाँ मिल गया। अब पाए है तो बतावत यहाँ कहाँ मिल गया। जाए के एक वाला जोड़ लेके आवा, हम अपने संदूक में धई लिया। जाए के एक वाला जोड़ लेके आओ जाए जल्दी से। ए अम्मा, लावा हम धइ लेबै। और का करबू तू वहीं, कहाँ धरबू? तोरे सुध साका रहा कि ना रहा? और हम धरे रहब अपने जवन है कि अलमारी में धइ देबै। जवन हम कही था तवन कर पहले जाए, एक एक वाला जोड़ लाओ जाके बताई। हाँ तो नहीं तो बहाए रही है, अपना सुध साका नहीं रहते, चली आए हमें बतावे काल काल के आए कि हमरे सुध साका नहीं रहते। इतने दिन से हम जवन गहना गेठी संभाल के धरे यही बिना सुध साका ही धरे यही। कहाँ से लाई दे मम्मी के देखो वाला जोड़ दे आइन अपने सहेलिया का, और कहाँ से लाई वह मम्मी के देखो वाला जोड़ का बताई ऐसे बुढ़िया से। अभी कहाँ जाने कि हम कैसे लइके पहिन ओढ़ के आई रही हैं। का भाई छोटका आए, आखिर सब सामानवा जो धरे है, यही गहनवा एक ठे गिर गा रहा है, तो अपन जवन कुछ धरे है अम्मा जो कहत है, अम्मा धरे रही हैं अपने अटैची अटैची में धई दी हैं, तो कहे के ताई परेशान यहाँ। अच्छा लाए के एक बार दिखाई दिया अम्मा का, अम्मा के विश्वास हो जाए कि सब सामानवा संभाल के धरे है, फिर दिहु चाहे ना दिहु, अपन धई लिहु तुहिन। बड़की जीजी ज्यादा बोलत यहाँ, इन्हीं के ऊपर हमरे गुस्से लागत है, हमें लागत है आज हमें ये सब पकड़वाई हैं। ठीक है, ठीक है, देखा बहिन, दे देबै। अबे ताला वाला बंद करे ही, चाबी अभी धरी है बहिन, जो निसरबै दे देबै, देख लिया जायु। हमें कुछ दाल में काला लागत है, हमका पता लगावे पड़े। ई छोटकी जबै हुआ थी, तबै हर बातिन बातिन झूठ बोला थी, कौनो बात जरूर है। चली अब हमका एका ताके परे, करत का जवन है कि हमें सबका बेवकूफ बनाए रही है। बतावत बड़वारे घर के ही, हमें तो एके लक्षण नहीं जनाते बड़वारे हंस के। यत्ते दिन से कहत रही सवेरे बेड आए लद के, कुछ ना आवा अबे तक का, और ना अबे देवर जी का कबो बोलाइस अपने जवन है कि नैहरे का, और ना हमें सबका कबो कहत कि हाँ चला जीजी हमरे नैहरवा। बतावत बाप भाई हमारे लंदन गा हैं। चली देखी गए कहाँ आई। अच्छा हेर पतोहिया, ई का गहना हम धरे यही, जा तो तनी खाए वाए के हमका लाव जाए के, बनाए हुआ तो ना बनाए हुआ तो बनाओ जल्दी से। तो ये सब तो अब खाए पिए के बनावे के ध्यान ही नहीं दिया जाते। अच्छा अच्छा ठीक है, ठीक है अम्मा, जात है, जात है। देखी छोटके कहत रही आज बनवे के, बनाए हैं कि नहीं बनाए हैं, ना बनवत हुई है तो हम ही बनाओ भाई। हे बहिनी मानसी, हम तुहसे काव बताई, एक हमार हेल्प के और हमें तुमका जरूरत रही, कह दे तू। अब का चाहिए, अब काहे ताई फोन करे हैं? तो कुछ पता है? वही इतनी बेर करवा दियो, आई ने तो हमारे यहाँ हेरुआ पड़ा रहा, कत्ता बिगड़ी गई ना है। अब तो का काहे जरूरत पड़ गई हमारी? ए बहिनी, बियर होई गे, कौनो बात नहीं। चला मुला कि हमार जौन बतिया है, पहले भकत सुन लिया। हमार सास वही दिन आइन है, तो जवन यहाँ की हमार उ जेठनिया बड़ी चालाक, बड़ी चंट निसरी। और जानत यहस, हमारी एक गहनवा गिर गा रहा, एक कनवा की, एक धोखा दे आइन है, और एक गिरा रहा है। तो जानत यहस, उ ले जाए ससुएवा के दे दी, ससुएवा हमारे एक वो वाला जोड़वा मांगत है। अब ओका हम कैसे बताई कि हमार उ सहेलिया के आए, हमार ना आए, हमका ओका दे आई यही। अब हम काव करी बहिनिया, कुछ बताओ रे हमें उपाय। अरे बहिनिया, का बताई, कुछ उपाय बताओ रे, हम बहुत परेशान यही। अबहिन हमसे जबरदस्ती मांगे, हमरे पीछे पड़ गए रही, कहा थे कि लाओ हम धई ली, और हम काव बताई वह से आए, हमरे समझ में नहीं आवत है। और तुहिन कुछ उपाय बताओ, ना हुए आज हमें गहनवा दई दे, फिर दिखावे ताई दिखाए दिए, बस दिखावे कहे यही कि तोका सब गहनवा दिखाए दिए, दई दे हम दिखाए तोका फौरन सब गहनवा लौटाए दिए भाई। हम तोका बता दें प्रीति, अब हम एक सामान नहीं दे सकित। हाँ, आखिर हमहू तो अपने घर में पाए यही सामान कि हुआँ हम बैठते फिरी। जबे देखे तबे तू हमसे यही दिना करा करत, कहूँ पैसा मांगत, कहूँ सामान मांगत हूँ। पहिने ओढ़े के अलग के बात यार, तू यही दिना देखावे के टाइम मांगे लागू। हमरे समझ में नहीं आवे तो काहे के टाइम इतनी अमीरीपन देखावते है, जब आहा नहीं काहे लाए के, तो कौन देखावे जरूरत है? जौने घर में कीन या अपन सब जैसे है वैसे तुहू रहा, हैं? कौन जरूरत है ये इतना कहे के कि हम अमीर है, हमार बाप भाई करत ही, लंदन में रहत ही, विदेश में रहत ही, कौन जरूरत है, हमरे समझ में नहीं औते कहे के। दूसरे के सामान देखावे कौन तोहार जरूरत है? एक ना एक दिन तो सच्चाई पता चल जाए। हम तुका पहिले न बताए रही, हम तुका अब एको सामान न देबै। इतना सामान देहे रही, हमारे आधा तिहा सामान दिहु, आधा तिहा धरे हा, बतावत हूँ जौन दिहु वहू दई दी फिर से। अरे हे बहिनिया, फिर हम करबै का बताओ, हमका घरे से बहिराइ दिहे, ये सब जान गई, इतना करे यही तो। हम नहीं जानी, जवन करे हा तवन झेला, धरा फोन। अच्छा नहीं हमरे केहू आए जाए तो वहीं पूछे कैसे बतलात रहू तो का कहबै। कोशिश कइके जवन गहना गीठी हमार लिहे हा चुप्पे हमें लौटाए दिहु, हाँ। या काका रे काका, दादा रे दादा, आज हमें यह के सच्चाई पता चली, आज पता चली। देखत हा, देखत हा भैया लउआ, अत्ते दिन से हमका उल्लू बनाई रही, हमरे सास का उल्लू बनाई रही, बतावत रही हम अत्ते अमीरे घर के यही। आज पता चली सब कौनो सहेली से गहना गीठी पहिन ओढ़ के आई रही मांग के। अरे हमरे माई रे माई, जवन है कि वही तो बतावत है बाप भाई लंदन में है और सामानो यक्कौ न लइके आई, आज तक सामान ना आवा। अरे दैया रे दैया, चली अम्मा से फौरन बताई, का रे अम्मा, ई तोहार बहुरिया के सामान कबै आए हैं कि चलिन जाए यके नैहरवा से एक रोज हो आइन जाए, तौ इनके पता चले। अब चली है हम फौरन अम्मा से बात करे। कहाँ के छोटकी पतोहिया, जब बाप भाई ओके फोन करे है आज, जवन है कि छोटकऊ का खिचड़ी खवावे ताई, तो आपन चला सब केहू जल्दी चला जाए, हुआं बियर करे सही है। हम सब तैयार हो गए, नहीं कि नहीं सींगा पूंगा बनते। छोटकी, हो छोटकी, फौरन आओ। हे अम्मा, हमरे के फोनवा आवा रहा का, नी छोटका जानत यहाँ नहीं जानत यहाँ। देखा कह दी फटाक से धोती पहिन लिए, अपन चलिए हुआं सजिहे धजिहे, और जवन है कि धोती वोती पहिन लिए बस। और हमें के फोनवा करे रहे, हमहिन से कहे कि अपन छोटकऊ का भाई खिचड़ी उचड़ी बनी खवाए यही और लइके आए जइहें, सब केहू अइहें। तो हम कहें कि चला ठीक है भाई, सबसे बताए दिया भाई, अपन सब केहू तैयार है। छोटका देखा आवत होइहें। ए दैया, दैया, तू सबे कहाँ जाए ताई तैयार है? प्रीति तोहरेन घर चलित है आए, तू नहीं जनतू का? तोहार अम्मा तोहरे लगे नहीं फोन करे रही ही, या इनके भौजी के फोन करे रही ही, कहिस कि खिचड़ी आज खवाई हैं, तो हमहू ड्यूटी घर जा करी न चलित है। अब वहीं आपन सब केहू चला जाए। चला अच्छा, अब तैयार तो हा का भा है, चला अब चलिन जाए। हमरे घरे से फोन आवा रहा, हम तो नहीं जानित कि हमरे घरे से फोन करे। अब के तू का सबका खिचड़ी खाए के बुलाए यहाँ आए? अरे छोटका, तू नहीं जानतू, करे रही तोहार अम्मा फोन, बप्पा रहे, भैयो रहे हैं, कहीं कि वे छोटकऊ खिचड़ी उचड़ी नहीं खवाए है, कौनो रोज लइके आए जात जा तू। तो हम कहें कौनो रोज का, छोटकऊ तो रोजे ड्यूटी रहत है, आजे चली आई। तो वही ताई सब केहू तैयार ही, चला अब तुहू पहिने ओढ़े है, चला चला जाए, सब व्यवस्था से यही हम सब आए। मुला ऐसा कैसे हो सकत बड़की जिज्जी? हमरे अम्मा त एत्ती जूनी अगलिया बगलिया बासन मांजे गए हुइहैं, बप्पा हमार गए हुइहैं दूसरे के खेत वत जोते, और जवन है कि खिचड़ी खवावे ताई के फोन करे आए, खिचड़ी खवावे ताई भला के करे? हमार भैया गए हुइहैं भट्ठा पे, खेत वत जोते गए हुइहैं, खेत वत। तो कहत रहे कि मारे के नौकर चाकर लाग रहा, तहार बप्पा भैया मालिक हैं, अम्मा मालकिन हैं, बड़ी बड़ी बिल्डिंग हैं, लंदन में रहत ही, और कहाँ खेत वत के जोते बोए हैं कि बासन मांजे जात ही दूसरे खिया, ई कैसे होई सकत है? अबे तक तो ते कहत रहे बड़े अमीरे घर के है। अरे प्रीति, तू ई का कहत यहाँ है? तू तो इतने अमीरे घर के हो और तू का वाय कहत यहाँ, हमरे समझ में नहीं आवत है। का रे छोटकी, अब हमरे समझ में तनी तनी आवत है। सही बतिया है, सही बतिया है, बासन मांजे जात महतारी तोहार ते गरीबे घर के ही, अमीरे घर के ना ही। यही ताई हमें लागत है, अबे यक्को सामान वामान कुछ आवा ना, कहत रही ही कि जौने रोज कह दिया वही रोज पहुँचाए दी है। हम कई चक्कर कह भइन कि जवन है सब सामान कह दे पहुँचाए दिए, मुला कि अबे आज तक एक सामान ना आवा। या मोरी माई रे माई, अपने मुँह में सब कुछ बताए दिन, अब तो हमें पकड़ी गए ही, बतावे के परबे करी। ए अम्मा, हमें माफ कर दिया, हमसे बहुत गलती होई गई। हम झूठ बोलिन हाँ कि हम अमीरे घर के ही, हम बहुत गरीबे घर के ही, अमीरे घर के ना ही। जवन आए कि हमार बाप महतारी कुछ हमें दिए लायक नहीं है, हमार महतारी दूसरे के यहाँ बासन मांजे जात है, बप्पा हमार दूसरे खेते में टहल करे जात ही, हमार भैया दूसरे खेते में भट्ठा पे खुदे जात ही टहल करे। अमीरे घर के नाही, यही ताई त हमका कुछ देहे लेहे नहीं। हम हियाँ झूठ बोलत रहिन, हमार कौनो टहलिया करे के मन नहीं कहते अम्मा, यही ताई हम झूठ बोलत रही कि हम बड़वारे घर के हई। आ जवन इतना गहना गीठी लाद के आई हो, वो की के आए आई? का की के आए, बताऊ हो बारे में कुछ? हे जीजी, वहू हमरे सहेली के आए, जवन पहिन के आई रहिन है वही के आए, और कहे रहिन बियाहे बाद दे दिया, तो एक दिन आधा ज्यादा गहना लई गए, और आधे धरे यही, यही ताई वही दिन यहाँ मम्मी के जोड़वा मांगत रहो तो ओके जोड़वा दे दे यही, वही तो हम कहाँ से दिखाई। जीजी, हमसे अब गलती जवन होई गई माफ कर दे, हम सब टहलिया करबे। तू इतना हमसे सबसे झूठ बोलू, इतना बेवकूफ बनायू हमका सबका। हम सबे कबो तूसे कौनो सामान मांगी नहीं का आए? तोहार इतना काहे कौन जरूरते रही? हमहू सब तो गरीबे ही, हम सब गरीबे गरीब के हाल जानी थी। हमका सबका कौनो थोड़ो होत है कि तू गरीब यहा कि अमीर यहा। मुला तुहिन जबे हुए हम अमीरे घर के ही, हम अमीरे घर के ही, यही कहत रही हू। अब हमसे गलती होइ गया है, हम कहाँ जावे, हमका सबका घरे से ना बहियावत जाए सब केहू। अब हमरे सब कुछ समझ में आएगा है तोहार चाल। आय, निकम्मी पतोहिया निकसरी हवाए। देखा, टहल न करे के ताई, यह के ताई कवन पाठ पढ़ावत रही आज ताई हमें। चला अच्छा, अब तो जवन करियो करबे भइउ, अब का हुआ तुका घरे से का बहियाऊ? हम सब यही दिनक नहीं ही। गरीब ही का हुआ, गरीबन के उ नहीं समझी। तुहिन मार जब हुए अमीर यही, अमीर यही, ई ना करबे, ऊ ना करबे, हाँकत रही हो। चला अच्छा, अब जवन भवा भवा, यही ताई हम झूठ बोली, तोहरे केहू फोन उन नहीं करे रहा है। हमका तोहरे ऊपर शक भवा, कौनो चाल जरूर चलत है। यही ताई हम सबका तैयार करिन, झूठ बोलिन। हाँ, इनके बप्पा भैया बोलाए हैं, जौने खुदे छोटका अपने मुँहे सब बतावे। अरे देख लिया, बताई दियो सब कुछ, सबके सच्चाई सामने आए गे, तो अमीर बने कौन जरूरते है? जवन यहाँ तौने ठीक यहाँ, कौनो देखावा थोड़ो हमका सबका करे का है। हाँ तो बहिनी जीजी हरू देखत गऊ, देखत गऊ, निकम्मी पतोहिया बनाई सबका उल्लू। आई जब से तब से हम अमीर यही, अमीर यही, वही चार ठैया गहना गीठी लादे रही दूसरे के मांगा मूंगा। वही ताई बतावे हमें, हमारे बाप महतारी इतना नहीं है। और जब हुए कौनो टहल का कहा तो अमीर घर के यही टहले न करबे। आखिर सच्चाई सामने आए गे तो अमीर गरीब करे कवन जरूरत यह है? कवन जरूरत यह है? जे अमीर रहत वहू टहलिया करत है। मुला कुछ मिला की आदत होत, वही इतना हमें छोटको करे, मुला जब आज सच्चाई सामने आए गे तो इन्हों पता चल गई। चले अच्छा, जब सुधर जाए, अब सब टहलिया करी हैं। अब आखिर यही घरे के वही मुला की बतावत रही बहुत बड़े घर के यही। वह दिन वही गहना गीठी हमें मिलते ना, तो हम शक ना होते, कुछ पता न चलते। मुला एक ना एक दिन तो पता ही चलते, का हुआ इनके नैहरे कबो हम सब जाइत ना। जौने दिन देवर जी जाते इनके नैहरे, वही दिन सब सच्चाई सामने आ जाते। मुला आ जाए, आए, चला, अच्छा, जब सब ठीक हो जाए, सब ठीक हो गया है, का करे का है, आपन अमीर घर के हुए चाहे गरीब घर के हुए, आपन रहे, खाए, पिए, करे, अब कौन जरूरत यह है गरीब अमीर से। तो भाई बहिनी जीजी हरू बताई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जदी लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।